देखियो दखिनहा, देखो दादा, बड़की जिज्जी कैसे लगाए हैं पत्ता गोभी रे, मोरी मैया हो, कब बैठाई दिहैं। तब कहे ना चली तो कहे हमरे खेतवा करिया ना जाई, तब हम जान गए कुछ बोए बाटी। अरे जाओ ललका जिज्जी, ये बड़की जिज्जी जौनी मेर बाटी ना कि आपन नहीं दिहैं और तहार मांग के खाई लिहैं, ये तहरे बिल्कुल से करियजा में हल्का है। ओका पूछ डरिहैं खोद खोद, ई कैसे, ऊ कैसे, और जब तक दे न देबू ना, तब तक काल नाई रहत उन्हें। अरे ना आवा जात हरियर के बहाने, और ना ई देखा जात इनका गोभी। और हम तो भैया देख के गहन ललचाए, नहीं चला जा थोड़ा थोड़ा आपन, और सूखा बनावा जाई, नीक लागत हो, दखिनहा। अच्छा, कहूँ जान पइहैं बड़की जिज्जी ना, तो चार गारी दिहैं ऊपर से, और गहूँ ले जइहैं घरे घरे देखइहैं जानू, और एका कुल करे कौन फायदा है? और जात हूँ बाटी, बड़की जिज्जी तू नहीं जानतू कैसे बाटी, यहाँ लाके झुका लाग रहा थी, ताकत थी हार हार, बिल्कुल से जहाँ पाई तहाँ नोच घसोट ले आई, और कहा थी ऐसा नहीं बस। एक ठू तो बुआई नाही, बुआई देखत ही मार 1000 पेड़ है कम से कम। अब अमहन का 10 ठू निकाल लेबू तो जान पइहैं हो। जहाँ खूब गझिन गझिन हो तहाँ देख के चलो, वही ऊपर ऊपर वाला निकाल लेवा जा, निचवा से तो निकाल ना बिल्कुल से नहीं, ऐलान हो जाई। ठीक है ललका जिज्जी, बड़की जिज्जी कम नाई बाटी, हमरे सबके खेता में के नोचत घसवटा थी जानी, और हमरे सब काहे छोड़ी। ये तब यही खड़ी रहबू, आ चलो अपन हाली हाली देख के नोच घसवट के लेके चलो। जानी ना, ये शायद जहाँ देखे रहा थी तीना तरकारी, तहाँ अपन बड़की जिज्जी जात थी, अपने सबके संघरी लाए नाई जाती। तब भाई तो कही काहे ये साइतिया बड़की जिज्जी हमरे सबका पूछती नाई, लाए नाई जाती। अब चला वो दूसरे खेत सपारे, हमरे सब उनका सफारी था और का चाही। अहिए दखिनहा, अभी भरी रहा झउआ, और चलो नाई बड़की जिज्जी कौन मेरी सौता हुई है राम दे, उनका गोड़ा थिर नाई रहा था। ये देखो मैं पहुंची रहा थी लुब्बा से हुआ। ई तो बात सही कहू, बिल्कुल ललका जिज्जी, एकदम सही कहू। सोने की थारी मा जवन परोसे रामा, सोने की थारी मा जवन परोसे रामा, जवना ना जियवा करहिया का चुल्ला, पियवा परदेसवा में छाना रसगुल्ला। ओ पियवा परदेसवा में छाना रसगुल्ला। लौंग इलायची का बीरवा झोराया रामा। बीरवा ना कूचा रहा है परदेसी रामा। पियवा परदेसवा में छाना रसगुल्ला। आई रे मोरी मैया हो, ये तो बड़की जिज्जी आवत है दादा। हाय ललका जिज्जी, अब का हुई दादा? अब तो बड़की जिज्जी एक्का करम न छोड़िहैं दादा। अरे हे दखिनहा, एक काम करो, आ चलो हम कबड्डी कबड्डी खेला जा, अब पर देखो। जाओ तुहू बाटियो ललका जिज्जी, मने ही गोभिया में कबड्डी खेलबू? जा पहले खेलबू तो। चलो दादा, चलो खेला, अब बड़की जिज्जी आई हैं और कबड्डी खेलाई हैं। चलो कबड्डी, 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 कबड्डी। चलो कबड्डी, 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 कबड्डी। अच्छा कबड्डी आल ताल मर गए बिहारी लालन का मछिया लाले लाल, लाले लाल, लाले लाल। आई था हो, बच कर रहो, हाथ का टूटी, लपंचू ना छूटी, लपंचू ना छूटी। ओए रे माई मैया कहा, माई लागिन तोहरे से नहीं हमरे गोभिया कबड्डी खेलत हियो। आई रे दादा, ये तना तना गोभी तूरे हैं, रह जाओ, रह जाओ। ये से तोहरे सबके अखिया दीदा फूट के बहि गा है, हैं? मारे सारा सुलगाए दिए, पत्ता गोभिया में तेला कबड्डी खेलत हियो। अहो, कैसे पूछ के तोहरे सब गोभी तूरी हो, हैं? कैसे पूछ के गोभी तूरी हो, राम दिए? बताई दियो, नहीं तो अब्बे यक्का हुकारा में छोड़ा बनाई, और जौन मारब तौन तो मरबा ही करब। ललका जिज्जी, अब का हुई? मने तोहरा सब एक खेतम कबड्डी खेलत ही, हैं? ये बड़की जिज्जी जानी नहीं, गरियाए भन्ना का बताई था भाई, गरियाए ना रिसी ना परा। गाँव में लड़को हम कुल अपन कबड्डी कबड्डी खेलत रहे, वही कुल तूरे रहे, ठीक है? तब वो बीन बीन हमरे सब धरा गया, आ गया घासी के, आ तोहरे यमहर नाई। यही नाते हमें सब कहन चलो देखी हमारा सब खेल के, देखी गोभिया को टूटत है। और वो देखो वह खेलते रहे नाई, पहुँची तो देखो कितना गोभी टूट है। अच्छा, एक तो वह सब सुलगाए, ऊपर से तोहरा सब सुलगाए दी हुआ। ये नाही जिज्जी, तू जान नाही पायो। बस तो जानतू कि हमरे सब चरायन है। आ यस देखा तोहरे अच्छे से मनाई, देखा खेला गए, कितना गोभी टूट है। तब जान लियो हमरे सब नाई तूरन है। अच्छा, मने खेले हो तो के तूरी सा, के तूरी सा बताओ? भतार काटो लुआगी नहीं के, हमरे आँखी में धूर झोंकत ही। आ जाओ जिज्जी, तुहा तो देखाई मारे हिन्ना है तो हमरे सब कबड्डी खेलन है कि जना जाना है, हमरे सब नाई तूरन है, लड़के तूरे हैं। अच्छा चलो ठीक है, जौन भाई तौन भाई, आज के बाद देखाए ना पड़ी केनी खेते में, बताई दीत है, देखाए ना परत जायु। और हाँ, जौन टूट बा, तौन हम धई दियो, हम लइके जाब, और जाओ दुनिया वैसे। ये मटकना बहुत होशियार है दादा, यही नाते होशियारी घाट नहीं में, और लागत है पत्ता गोभिया लाई ना जाए दी। अहे जिज्जी, दे देतू दुइ ठू, अपन सब्जी उब्जी बनाए डारी त नाई भा। रांधे खाई थे यही से, आयन खसिया तब देखन कुल लड़के खेले रहे, त कहा का झुराए जाई, कवन फायदा? अरे अपन बीन लइ जावा जा। अरे हमरा सब नाई आई होइत ना, त सारा खेतवा फूंक दिए होत। और जौन कहा थी ऐसा नाई बस। अच्छा चलो ठीक है, तब लइ लिया जाओ। और ठीक है भाई, अब का कही, लेकिन ये काम नाई नीक करत गऊ तोहर जनी, जानी हमारा और सारा सुलगाई दिहू। बड़की जिज्जी, ई त उदाहरण देखाए न तुहैं कि आपन जना जान जाओ, हाँ, कैसन नुकसान करिन है, और नहीं जानते कि चोरइबे किहिन बिल्कुल से। ठीक है दादा, अब हम्मा उदाहरण ना देखायो, ई मेर उदाहरण हम्मा नहीं देखे क है, जितना हमार नुकसान भरा उतना और नुकसान होई गया। अच्छा तो बड़की जिज्जी आइन गए तो उठवाई दे मुड़वा पे, और तब चला जावा जा हमरे सा, आपन आपन जौन टूट बा, आपन बीना ही तू खेते, अब बड़े जने पठाई दी था, और उठाओ दादा। तो हमरा उठवाई दे बड़की जिज्जी, हमरा गोभी और हमरा खेत और हमरा सबका चली उठवाई। और चली था बड़की जिज्जी, फिर घटी वटी आए, तब फिर चली आए। अरे घटी का दादा, जौन सब तूरे हो, सब पारे हो, बटुअर का भलाई था, बलाई से धई दी था। चाहे चौहान का खवाई दियो और चाहे अपना सब खाई लियो। रामधे सब एक काम और बढ़ाई दी है, न जानी कहाँ से पहुँची रहा थी बिलरिया ने ससुर उठाए उठाए चल दी है। आ जाओ ललका जिज्जी, जवनी में मूर्ख बनाए दादा कि सारा गोभिया पाई गवा गया, कुछ बोलबो नहीं की। अरे ये जाना थी हमही खाली होशियार हैं, ये जाना थी हमही होशियार हैं ना, देखी ना, हाँ।